लाए अभी देखान कोई ना यार, लाओ। ये तो लेके आन है। अनिल के लगे लगाई फोनवा, चली दशहरा यार, आवा तो 10 दिन बचा है, चंदा उंदा कर लिया जाए ना, इनको बिलाए जाए। लगाई देखी कहाँ है, काम पता नहीं है। मर गए का लागत? लागत है मर गए। हेलो, कहाँ भैया मोबाइल वोबाइल धरे हो बाबू? अरे इतना गहरा नींद मत हो तो यार। ये कह रहे हैं कि चंदा वंदा चलो यार, मांगे, चलो मांगे आओ भैया, 10 दिन बचा है यार, तो फिर अब कैसे होगी कोई? तबीयत खराब है? अरे तबीयत यार बहुत दिन तक खराब है, ठिकान का। आओ छोड़ो तबीयत, तबीयत छोड़ो तू, चलो जब नीक काम करो तो तबीयत काहे खराब हुई? हाँ जल्दी आओ, हम खड़ा मंदिर अपन, जस्ट आओ, चला जाए, बस समय ज्यादा हो गए। आओ चलो कहूँ घूम लिया जाए, फिर काल बाहर चला जाए, ठीक है? हाँ आओ जल्दी आओ थोड़ा, ठीक है आओ। आए ना भैया। का हो? का हुआ? क्यों मने भीड़ न जा। का है? बहुत तबीयत खराब है यार। केकर? हमारा। तबीयत छोड़ो, मारो गोली, चलो चंदवा करे, चलो कह ले यार। चंदवा चला जाओ, कोई बुलाई लो यार। केका बुला ले और क्या है वो? बहुत हालत खराब है, गटैया के बोले नहीं जाते। तो मिला के लो, गौवा में कर ले, बाहर में चलो तो गौवा में कर लिया जाए। मर ना जा, डर लागत है। टीबी अभी तो ना आएगा तो। बा यार, मेरे को मनाओ तो यार। तो खोखा से तो चेक करा लियो ना, कहूँ टीबी भी निकले तो दिक्कत हो जाए। छोड़ो तो दुनियादारी तो कर, चलबो कि ना कहूँ? चले पड़ी। चलो ना तो करा ही लियो यार। मिले आपको कहा घरे काटे हो? भाई शुरू जाए था कर। बिना तोरे जनते कोनो काम ना हुआ। बिना हमरे का बहुत कुछ होई यार। वो ना हो यार। यहाँ तो बात तबीयत खराब है, लेटा बैठा हुई है, तो दवाई का इधर आराम नहीं होता। भैया आराम हुआ और चाहे ना आराम हो, कुल मिला के करे का चंदा करे तो करे। चलो पागल ना बनाओ, चलो पहले गाँव घूम लिया जाए आज, फिर काल का देखा जाए, काल आगे चला जाए। चलो भैया, तो चलो अब देख लिया जाए फिर अपन। देह के परिचय है ना? हाँ सब है। चलो। चलो देख लिया जाए यार अपन। देख लियो भैया, चलो ये तबीयत तो खराब है, तो मैं साहब। तबीयत तो बस छोड़ो यार, तबीयत तो अपन चाहे जब ठिकाए यार, चंदा साल भर त्योहार है। और देखा जाए बहिरा काकी है भैया, का बात है? ए, बड़ी घात है कहाँ भैया। गए मत हो? घर में। देखो बुलाओ तो, इधर आए चंदा लिए गाँव, गाँव वाले। ए अम्मा, अम्मा, ए, चंदा मांगे आए। कांदा? चंदा। वाह, पुनीत बाबू देखो। क्या बात? बहिर चंदा तुम बचाए चंदा। के हो भैया? काकी नमस्ते। नमस्ते। नमस्ते काकी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, अच्छा, नमस्ते। अच्छा। लाओ कुछ देबो, चंदा उंदा? कंडा भैया, हमरे भैंसिया नहीं तो कंडा कहाँ देबे? अरे कंडा ना आए चाहिए। चंदा, चंदा दशहरा में अचानक चंदा काटी था, देखो लेकर रसीद उसीद यहाँ से। किडनी चोर बुधियान है? किडनी चोर, यार किडनी चोर तो उनका दिखाई दे हम। ला चंदा कुछ दे दो, दशहरा दुर्गा पूजा का है। दुर्गा पूजा चंदा ही देता सहारा। तो भैया हमरे कंडवा नहीं तो कहाँ दे दी? भैंसिया ना आई। हाँ, वो बोल के बताओ। अरे चंदा मांगा है। तो दहिजरा कुछ कंडा ना है तो कहाँ दे दी रे? अरे बाप रे। अरे कंडा ना, चंदा। कसके बोल, कसके। चंदा। चंदा। तेरा पुरखा गाली में कई चक्कर खाई रे? अरे चंदा चाहिए काकी। चंदा, चंदा। बढ़िया काकी, चंदा चाहिए, चंदा दशहरवा आवा है। दशहरवा आवा चंदा, तो चंदा चंदा। मांगे आए। का आवा है? दशहरवा, दशहरवा। चंदा मांगे आए हैं। चंदा मांगे आए हैं? हाँ। तो बतावे चाहिए ना। तब तो इन्हें का सुन रहे, तो खजूर सुन रहे बा? ना, अरे हम जाने के तो कितना काट दी? काटो, कितना काट दे बताओ? हाँ? कई रुपया काट दी, कई रुपया? बता के तो तई कई रुपया काट दिया है? कई रुपया काट दी? कई रुपया काट दिया है? अच्छा, रुपया? हाँ। भैया, मालिक है ही ना है। अरे तो मालिक ने तू ना धरे घरम? भैया, हम रखे ना है। घरम ना आए, घरम ना धरे तू? बस, घरम ना आए, मालिक सब लॉकडाउन में नोटबंदी में निकलेंगे, सब नोटबंदी में निकलेंगे, निकला ना, फिर से रात बंद करावे पड़ी। बस, बस, वही निकलबे करेंगे। हाँ, बस ना रही पैसा। तो बताओ काकी, जल्दी और देखेगा, वो बताओ कितना काट दे तुम्हारा। तो भैया, मालिक में ना तो हम कहाँ तो लाओ कुछ राशन पानी, कुछ तो दियो। पानी है भैया, पी लियो वही थे ना है। अरे कुछ गल्ला, कुछ तो देबो। गन्ना चुबो? बताओ भैया। गन्ना ना चुहे खाए। गेहूं वहू का तो राशन पानी। लागी। अच्छा, गोहूँ धान? गोहूँ चाउर, धान ना ली, खाली गोहूँ चाउर। अच्छा, तो भैया भूसन धरा, डहरिन धरा, हम ना, बूढ़ आदमी जानत हो, खेल कम मिल जात। तब अरे लड़कवा भेज दे, निकाल लावे। बा, वो लड़कवा बहुत छोट है, कहाँ हुआँ जाए चढ़े भूसन? तो बताओ मैं, जब कुल चौरो ना है बारो। बा भैया, तब खाद का आयो? अरे बहिरा काकी, खाद का आयो? खाद। हाँ? खाद का आयो? कलिया खतम हो गए। कलिया खतम कर डालो कुल? हाँ, अब सवेरे निकालब तब कुटाई तब खाबे। तब जवन निकलबो तो हमरे ला, ये चंदा वंदा यहाँ ला, या कुंटल ला दे दियो, कुंटल। ले, एक कुंटल ले आओ, ढेर ना लाओ। तो भैया ऊपर ना, नीचे ना, ऊपर है। एक कुंटल दे दियो बस। एक कुंटल चाही खाली। 20 कुंटल? एक कुंटल, 20 कुंटल का करब? 1 कुंटल। अच्छा, 20 कुंटल हम लेके का करबै? हाँ। तो भैया, तब कही तो मालिक ना है, ऊपर रखा है। ला दे दो, तो दे दो, काट दे, कितना पैसा काट दे? भैया, मालिक है यहाँ, तब काटे। लिख दे यार, 50,000 लिख दे। 50,000 लिखी? ये भैया, गरीब आदमी को ये 50। अरे, 50,000 का है, काल के जमाने में घर वर देखो, यहाँ छत वत लदा है, तहार हो। 5 लाख के बात रहा है, 50,000 के बात है। तो मालिक कहिए भैया। गोड़ लटकाए हू, कबर में लटकाए हू, गोड़ लटकाए हू, चली जाबो। मुंह लटकाए हैं। गोड़ कबर में लटकाए हू, मर जाबो। कुछ दिन ही जवन ही, ये सब यहीं रह जाई। अब कहूँ जाबो तो जो न देबो तो गिरिन जाई कहूँ। हाँ। तब भैया बताओ, हम अपने तरफ से बहुत कोशिश, मालिक है ही नहीं, तब यहाँ तो मरिए। अरे कुछ देख लियो, कुछ ना है, पैसा दिया लोग धरा वही घर। कुछो ना है अरे भैया। चीज बरन कुछ रखे हो? हाँ? कनवा ना है, कुछ कनवा का। लाओ है दे दियो। यार भैया, तबीयत खराब रहा, बीपी के करवाना है, तबीयत वबीयत का पूरा इलाज करा लिया। पहले हो रहा आपको? बस देखो भैया, छुच्छे ना कान है, छुच्छे नाक है, कुल है, तब का करी? बहिरा काकी देखो, कहाँ ना कहाँ करो, कुल लोग घरा को बेड डर बैठे रहेगा, घरा सब बिकाई जाई कहाँ। बताओ। का हो? तोरे सबके भरोसा हम भैया। तो का बात भैया, नहीं बताओ कुछ यार। का मैंने सही कहा कि झूठ बताओ थी? सही कहा थी। अरे अब नहीं लड़का तो हो वो, तो बताइबो। तू का कहा था? तो काकी का हो गई, बताइबो कुछ? अब भैया मालिक ना है, अब का बताइए, अब ले लियो। अब कितना बैठा हुआ है, तब ले लियो। अरे बैठी अभी गाँव भर परा है करे। तो जा घूम या गाँव चाहे। तो तहार का हो गई है? तो हम बैठी हैं। अरे तो कुछ तो लिखाई दियो, बाद में दे दियो, एक दो दिन बाद दे दियो, लिखाई मालिक से पूछ के तब लिखाई ना। फोन, फोन कर लियो। हाँ? Phone, phone. Phone? समझाओ फोन ना, फोन। फोन। अच्छा, फोन तो मोबाइलिया ना भैया, आपका मोबाइल है, वो नहीं लिया। तो ले लियो, नंबर जाना दियो। बा, कम सुनता हूँ तो नंबर कहाँ से बता पाई? देख लियो, पूछ लियो, लो। लगा देख लियो नंबर ना, हाँ। तो जाना दे नंबर, लगा ले। लगाओ जल्दी। हाँ, दिया कहाँ? हेलो, हाँ पप्पा, कहाँ हो? आ बनिया दुकनिया, का करत हो? गए हैं, खजूर उजूर लाएंगे तो वो कहती का? अच्छा, अच्छा, चाय पिया तो? ये चंदा मांगा है, हेलो, मत बतुआओ। दे न, दे भैया, हेलो। का कहा थी बाबू? का सुनत है, देखो। भैया, ऐसे करबो तो हो जाई ताई, का बताई। हेलो। हमारी तबीयत ना खराब है, जानते हो, तू खड़ा हो। तो और अच्छा करे हो तो बहने से यार, तबीयत खराब है तो का करे यार, तबीयत खराब है। अभी तो बदल गया रहा है। कहाँ गया हो? मन नहीं जाओ, खराब आदमी। हाँ? अरे काटो यार। ये का हाल चाल पूछे कत्ती करे नहीं बनवाई? काटो यार। वो घरा कोई आवारा चंदा लिया है। वाह रे बहिरा काकी, वाह। का कहा था, सुनाई नहीं देत है। कहाँ सुनाई दी? मशीन तो बनवाए नहीं, कह दियो मशीन बनवाई दे भैया तू। का भाई? बताई दियो ये तो। कच्चा हो गया ना, नहीं जैसे खड़ा हो गया। पियाहर हो? अभी काटे उसी ना बा। देखो। अच्छा, हमें सुनही में फर्क हो गया है। घर मैं जो बनियो दुकनियो कैसी? हाँ। प्यार से ना बात कहीं नहीं आवे, प्यार से ना बात सुने बैठी। आए? आओ, आओ, देखो, चंदा वाले आए हैं, दे दियो तो। ठीक, आओ का। ले। आ लियो। तो का कहा? अब भैया आवत हैं तब क्या है ना? ला दे दे चुप्पे। तो भैया घर में कुछ ना है। गैस चूल्हा वाला रखा है को? हाँ? गैस चूल्हा वाला? बस चूल्हा बनाई था नहीं। गैस काकी ओढ़निया पे तो ओढ़निया। खटिया वटिया ले आ है, तो खटिया दे डालो काकी, का करबो, कुल लेट होई। भैया भुइयां में लेटी थन, खटिया कुल बेच जाई भाई, कुछ ना छोड़े ला। भैया भैया देखो, ये घर और कुछ दिन में हो गया। ले ले भैया, पथरी हो गया था, ऑपरेशन करा लिया ना, कुल बेच बात के, घरा वाला बचा है बस। अब वो कुछ दिन में बिक जाई भाई, 5 बीघा खेत, 5 बिस्सा खेत बचा है। नैहरवा से कुछ ना दिए थे? हाँ? नैहरवा से? पप्पा दे ना, सब बेच बात के तू दवाई करा कहाँ है नैहरवा? हाँ? नैहरवा कहाँ है तो? यही, यहाँ खड़ा रहो, आई था। खड़ा रहो, आई था। तो कहाँ पर तो लात है, जाए फिर बहुत का बताए, फिर बहुत स्थिति खराब है। जाए परबे के। दे दो, कुछ तो दे दियो। तू लिखाई दियो, हमन का हमें जाके वो में तू लिखाई दियो, ओकरे बाद फिर अइहे जब काका तो पैसवा उनसे दवाई दियो, तू भेज दियो। बताओ कै रुपया लिख दी? अब भैया काका बताइए, हम का बताइए? हमार तबीयत थोड़ा खराब है, अब ये हमारे मौसम जइहे ना आए, ज्यादा। मौसम टीवी समझ लो। तो इनके लिए मांगा था कि मंदिर, मंदिर के लिए, मंदिर के लिए, इनके लिए मांगा। अरे मत देंगे तो हम का करी? जैसे कही तो कितना लिख दी बताओ, कै हजार लिख दी? हाँ? बताओ कै हजार? अब भैया काका ही है तो नहीं नहीं तो 11 लिख दो, छोड़ो। 11,000 लिख दे, फिर बताई दिया, ये तो बात है, बताई दिए। हाँ, बताई दिए फिर ये। 50,000 लिखबो तो हालत बहुत इतनी खराब हो जानते हो। हाँ, बताई दिए। ए भैया, 21 रुपया लिख लिया है, 21 रुपया। अब तू चुप रहा, तू चुप रहा, 21 रुपया, 21 रुपया लिख रखे हैं। तू 21 रुपया रखे, ओकर रखे, आके दे दे, ले आवे। बीड़ी ले आवे जाए के, दे दे ओका। अब जाई तो हमारे और कहूँ देखे कल के। मारो तो यही। ए, देखो भैया, भुइयां में लेटी थानी। ए, चलो यार, अब ना हो तो। चलो भागो, आओ, कहूँ देखे का ये बहिरी भैया, बहिरी के छोड़ो। समझा का ले जाओ। बहिरी मना इनका। चलो। जाओ। चलो। जाओ भैया, वही तब दिया 21 रुपया का। चलो। ठीक।